महुआ बीनइ गए रहे ना, गई आगे आगे झपट झपट बीनत ही रोलिया। पता न कैसन बा भगवान, एका कैसन बनइ रहे हैं इतने डंजर। जिहिक पाए उहिक मस्कत रहे, लेकिन आज माई के लतियाऊ देहे रहे। लेकिन देखा फिर आवत हमरे में बीनइ कि नाई। आए जरूर बीनइ, देखा कुल लाते लाते मसल डाले बाटे, के खाए? हमार त मन कहत फेंक देई, पता नहीं कैसन ही बा। केका बरबरात हो? का बहिनी? उ कहत है ना, हाँ। आई जौन 100 रुपया तोहे दे रहे, दे तू। 100 रुपया? केहू देई बा का? अब तोहे देहे रहे, हमें चाहे जेका दे खोज दा, हमें पेट ओट पिरात, दवाई मंगाउब, दा तू। अरे 100 रुपया यार, अबे हम बिटियो के दवाई बिन दे देहे, जात रही स्कूल मांगत। त हम का करी, दे दू, अब जो हमार लेहे हऊ दा, लड़ाई बिनत हमेशा तेज रहत हूँ। हम काऊ कहे तो हैं जौन लड़ाई तू जब हमसे तू झगड़ा करत हूँ, तब जवन हमार लेहे हऊ तू दे दे, तो हम बताई दे, हमहू दे दे, हमार तोहार छुट्टा छुट्टी हो जाए। हे भगवान, तू हऊ अपने घरे खा पिए ना, हमहू न मांगे आई न कुछ। बाटे इनसे रोली से। हे रोली, ऐसे करा, पैसवा ना आए यार, जानो, अबे बिटिया के दवाई बिन दे देहे, फिर ले लू कबो। तो पैसवा ना आए रहत, जब हमेशा पहुँची रहत हूँ। वही दिन इतना मारू है, गाले पे फूल के गुलब्बा भरा, त आदर से इतना हरदी पिया धरवाए, तब ठिकाने है। जब इतना कूचे के रहे, लड़े के रहे ना हमरे हियाँ, तब मांगे जिन आवा तीन आए तो गलतिया तोहरौ रहा ना। हाँ, गलतिया तोहरौ रहा। तू जब महुआ बीन के लइ गऊ, रातो बीनत हौ, दोपहर अब भाई, हमार 100 रुपया तीन आए तो मन हमरो हिस्सा मार के गाल लाल कइ दी, हमार पटी जाए। देखा, हमरे पास पैसा नाइन भाई, तोहरे पास आज तू धनक्या सेठ हऊ, अब चाहे जवन बोला, और ये कहब तू, हम गरीब रहे, दे दू, कौनो गलत ना कियो, मांग जिन हमसे पैसा बस। हम जेकर लेई तो ओकर उधार लेहे रहू ना? हाँ, तो उधार लेहे रहे, लेकिन जेकर लेई हम देइत नाई बस। ई कौन बात भाई? हम देबे नाई करी। तब त छुछुआत की मुँह टेढ़ कइ के अबू, दे दे तू हमरे, उनका ई भब, ई भब, रोवत की आवत हूँ। तो जब न रहे तो मने रोबे करे। हाँ, जब न रहे तो रोबे करे। काम निकल गया, अब टेटुआई लागू। हाँ, तो मजबूरी के फायदा, मजबूरी रहा हमार, गए रहे या नहीं, अब नहीं आई। जब फिर कबो पड़े भाई, लात गारी सहब आई। अब के तोहे दे? एक ले हऊ, देते नाई है, ऊपर से मरते हऊ। तो जिन दहू बस। हाँ, दा हमार 100 रुपया हम ना देबे। हाँ, फेरी वाले आई हैं, जा दौड़त के। अरे बहनी, एक का ले आया भैया? का ले चूड़ी कंगन ले आई। अरे रुका, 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 रुका। अरे मामू मोबाइलिया ले रहा हो, आवत है। आवा, आवा। आवा, अब इनकर मोबाइलिए न देबै माई के। जब तक 100 रुपया न देही ना, इनका मोबाइल आप देब ना। आवा भैया, आवा, आवा, हरे लेबै हो, चली देखावा कंगन उंगनवा। आई लइके आवा भैया, बहुत निक निक कंगन लिया है, लेबू? लेबू? पैसवा देबू तब न लेबै। कैसन ता मोहना फूला जवन भाई दिन महुआ बीनत के मारे रहू है, फूला। बाप रे, इतना तेज लग रहा हो। देखा? हमरे तो ना आई फूला। हे भैया लइके आ गया, आई देखी हो। देखा, इतना, ई देखा कंगन, देखा, इतना बढ़िया बा। भैया? ई 50 रुपये का हो। हाँ। तो देखा हो, देखा, ई दोनों जोड़वे 50 रुपये का है। तोरे होई ना का? इनके हाथी कुछ ना होए, मोटाई गए हैं इतना का। तो हाथी जिन कहू हम। तोहरे ना होए ना, का हमरे ना होए। बहुत अच्छा अच्छा देखा, होई चाहे ना, बड़ा साइज बया ई होए। 70 रुपये की ना, जब तक का छू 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 करत हऊ। सबसे नगा लेकिन यही है, 70 रुपये वाला। हाँ, यही है मस्त। होई जाए। और महंगा नाई ना, 100 रुपया वाला। चूड़ी बा हमरे पास ऐसन की एकदम शादी वाली, बहुत सादे में चूड़ी है। हरवा दिखावा। कौन हार? ई है। देख ले, ई 120 रुपये का है। हैं? हाँ, और एकर 6 महीना गारंटी है, वो रोल गोल का है, 6 महीना गारंटी, तनिको कलर ना छोड़े, खाली एके रखत की ध्यान दिहू कि कॉटन में लपेट के रखो, रुई में, बस खराब ना होए। चलो ठीक है। गाड़ू बेचे आए हैं, वही कोरी ताक ताक बतियात हैं, हमें सामान पूछ लिया चाहे हमसे कुछ कहते हैं। हेयर बैंड वगैरह ले, कोई लड़कियन के ले ले, 5 रुपये में। वो माइक पार्टी के हैं, एकदम नंबर एक। चला तब हे, 100 रुपयो दे दे तू हर वाले। मंगलसूत्र हमरे पास बाटे, 350 रुपये में, 1 साल गारंटी। ई तो होइला कलर वलर तनिको न छोड़े। भैया, तो तू के सटा जात हा, तनी दूरी बैठा, बेचे आई है, सटा जात हा। तू यार बैठा हो, के सटी जात हो? सटी जाता ही, फैली जाता ही। इतना फैली जात हो, तो तनी से दूरी ए, एक कुकुर है न हो, रची सही लेवा कर। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। हमारे पास और एक कंगन है जो आप कह रही थी, महंगा वाला कंगनवा बेचबा, ई वाला? नहीं, नहीं, वो तो हमार पापा दे रहन। ई देखा महंगा वाला जौन तू कहत रहू। हे भाई, ये 2 रुपया में हे देबा हमें? 3000 का है, वो चांदी का है। 3 रुपया में देबा? 3000 का है। कितने का जा 3000? तीन और तीन नहीं है, जीरो। जितना हमार उधरवा ले है, उहे दे देबू, पट जाए। दे दे, देवाई दे। ई हम देखा, जेकर ले देत नहीं ना। ई कंगन हे भाई, हे कंगन निक लागत, दे देबा हमें। कितने एकदम 150 रुपये का। अच्छा, अब आउबा तब तोहे दे। ए, बहुत डाइन है, जान माने घरे बोलाए कैसे करबू तू? घरे बोलाए के त आया है, हमरे लगे बैठ के, हाँ भा, का लेबू, का न लेबू, एकरे लगे काहे सटेगा? एसी में एलर्जी रहत है। जैसी तब बगले बैठी है, तब मर गई हो तू? हाथ हमें सरक गए ना। हाँ, हमें कुकुरी तो नहीं। हंसी एलर्जी बा, मार दे पहले हम तू। ना दे। ऐसी चट्टी ना है, जाने अच्छा, रहा। जा भैया, छोटका है, हे पैसा दे दू उनका तनी। एकर अब भाई, हमार 100 रुपये ले हऊ, देबू कि तई देबे ला, कहाँ से? ला, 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 खा। ला हो, धई ले, धई ले। अब हाँ, ले ले, ला। लाइए, लाइए। तू अब जी ना आवा करा। अब हम ना आई भाई, द हमार के। आवत है बेचे के मेहरा। हे, चोराई लीन दूर कंगनवा ला। कहाँ चोराए है ई? कहाँ चोराए है ई? भैया, देखा था, चोराई ले दो और चाहे हमार दा। हे, झूठ बोलत भैया। दा हमार दा चली, अब तू सब लेबे ना, झूठो में मार दिन खोटी करता है। ऐसे जिन बतावा कर चोराए है क्या? तब चोरी से दे दे। आधा आधा। चला, हम एक तू। हाँ। ना, दिन भरे हम ना, ना, अब ना। अरे, हमारा वाला कंगन कहाँ गया? कहाँ गए है? लइल कुछ ना इन्हें। दिन भरे हम निकला है, भाग जाए, ऐसे चोरी लगौबा, वहीं गिरा के मारे लगबा, हाँ, अपन कुछ देर तो चला जाबा। भाग जाइए ऐसे डिब्बा लेके। चला दिया ऐसे। बोलाए कंगन लेबे त मेहरारू पटावे बैठा है ना यहाँ। तू सब मार ले लिया ना, ठीक ना है, हम दिन भर जा, निकला रहे जा, अपन। दूसर दुआर देखा, जा हटा। आया है, बेचे आई हैं। नाई लिहे हैं, हम देखा था, एहर मौका रहो। हम सही बोली था, हम सही बोली था कि नाई हो? हाँ, और का? गयन, दा, दा, दा। काल देही? हे देखा, हे बड़ी दावा के नीमन भाई हईन। का भा? चट्टी नहीं तो चोराई लू कंगनवा एक खेता हमाई। कहीं तो है दे, हम कह जे कल ले तो के दे इतना ही ना, हम ना दे, जा भा। तू जा। ओका बताई दे चोराऊ है। हम सबसे ना बताई देब, एक खेच कंगन वाला रे सट सट बतियात रही, हे इतने दे दे, 50 दे दे, 100 दे दे, हम ना बताई, तू ही जानत हो। ए मारा तू कुकुरी है हो। तो अच्छा छुन्ना रहे, बात हमरे घरे से। एक दे कंगन। ना देब हम। तब हमार 100 रुपया दे। कैसे 60 रुपया? जवन लेहे रहू। जब कह दे, जवन लेत दे, इतना तो मांगू जी, नहीं तो आग निकाल लेबे, चली जाबे। हे फेरी वाले, तोहार कंगन चोराई लिहिन। गा, फेरी वाले, जा। हट, चोट्टिन नहीं त। तैसे चोट्टिन हबई के है। हम ऐसे? हाँ, ऐसे। नहीं, तोरे आटा बउन करे। जी ना आटे, जब धाई कल छुल्ले के वहीं पहुँची रहबे, हे धाई वहीं। ऐसे जिन कहा कर, जब हम बोलाए ते कहीं लाइन आवत रहे, ओके बैठ के लगे लगे सटी जाते, कहते फैली जात है। ले। अघो? जैसे तई है, वैसे ही सोचत है कुकुर नहीं त। एक एक कंगन ने नहीं तोरे हाई लागे। ना, इतना निक कंगन बा, कम से कम एकर हम 100 के रहा ना, 400 बेची लेबे जो। डाइन कुकुर नहीं त। कुकुर है रे। ऐसे बम्बई से ही लड़कियन से इतना सामान चोरवाए, चोरवाए, ये उल्टा बेची ही। जो हाँ, जो। कुकुर समझे है का? अबे आई तब हम मार देब ना। अरे, तै मार देबे, अबे मारे एक ते ओरी इतना गोपाइस फुलाए हौ ना, ये ओरी मारत लिट्टी निकल जाए, नहीं चली जाओ उठ के सीधा। हाँ, तरेरू जी ना, हमें ना ऐसे नाइब ना निकाल लेबे बहरे। रुक, तोरे पैसे भूत मरवाउब ना, इसे हबुआबे। जो, जो, हाँ। जो, जो, जौन तोरे बस कई ना हो, बताओ जी ना कई ना हो। हलोर जी नहीं सट्टस मार देबा वहाँ। चुप। केहू से नहीं डरी, समझे? चट्टी नहीं त। हमेशा लड़त है आज एका। अरे बापा रे, अरे मटकी मारत है यार, मटकी। बहुत मारत हिन ला। अरे मटकी हट गया तो। हे तोर मोबाइलियो न देब जो। अरे ना मोबाइलियो दे रे। ना देब। कुकुरिया, भाग ऐसे।